चलत ही आज नदी गाड़ू खदेरू से आपन पैसा लई के रहबे। दहिजरू नाती लई लेइहें, देवे के नामे न लेइहें। अरे, ई ललनवा बहू कैसन झरझरा जाती है, खदेरुआ से पैसा आने। रहिया देखी थे। अरे यार, खदेरू कहाँ जात है ते बाल्टी उल्टी लेके? हाँ, जात रहे भैंसी के पानी नावे। अरे भैंसी के पानी नावे, तोहार पानी निगारे आवत है। के? अरे यार, ललनवा बहू आवत ये गरियावत, तोसे पैसा आने, ओकर पैसा लिए का? अरे। आवत ये गरियावत। हाँ, ते काम कर। का? उ आवत ना, कह देन करे याददाश्त चली गई, हम ही बैठ के मुड़ी झुला लेते ही। जाने? पगला उगला है का? अरे यार, दोस्त के नाते इतना नहीं कह सकती? अबे साले। हाँ, ठीक बा, चल। बैठ जो जल्दी से। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हे खदेरू, हमार पैसा कब देबा? ये क्या हो गया? अरे भौजी, एकरा याददाश्त चल गइल बा, कुछ याद ना आइब। कुछ तो करना पड़ेगा, हैं? कुछ तो करना पड़ेगा। हाँ, तो जल्दी से चुप मार के हमार 1 लाख रुपए दे द। हे भौजी, 1 लाख रुपया कि 10,000? अब आई के नहीं यादस, द चुप मार के हमार 10,000 रुपया। द जल्दी। दे सरऊ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। पूरा हुए ना? हाँ, तो जाने रहा, अगर एको पैसा कम रहे ना, तो सच्ची मुच्ची में तोहार यादस खोवाए देबे। ये भगवान, क्या जुल्म है। दहिजरू क नाती, मेहरारू तिरिया चरित्र भगवान ना समझ पाएन, तू तो मनसेधू होए के का समझ लेबा।